बज गवा, अबे तक खाना पानी मिला नहीं, हाँ? अरे काम धंधा ना करे, तेकर मतलब ये थोड़ी है भैया कि खाने पानी ना मिले, हाँ? देखत हा एक एक से बड़ बड़वार हैं, काम धंधा नहीं करते, तब सुबेरे चाह बिस्किट ये सब मिल जात है। हमरे की इतना होइ गया, अबे तक खाना होना के कौनो रुए धुआ नहीं। भाई बोला तो घुघरा के चढ़ बैठा थी। अरे केकर फोन आवत है यार, नया नंबर से डर लागत है। हेलो, हाँ भैया, हेलो, मैं बीएलओ अधिकारी बोल रहा हूँ। अरे तो बोलो अधिकारी, बोलो। अरे यार, बड़ा बेहया बेशरम आदमी हो, हाँ? अरे हमें पता चला है कि तुम निठल्ले हो, खाली बैठे रहते हो, घूमते रहते हो, खटिया तोड़ते हो, मुफ्त की रोटियां तोड़ते हो, हाँ? प्रधान जी ने तुम्हारा नंबर दिया है। अरे ओका सारे तो हम काटब बोटी बोटी मुदही गँड़ासे से। पिछली बार के चुनाव जौन प्रधानी ऊ जीत गवा, हमका हरा के। अब की बार हम जीतब ना तो उनका हम काटब। कहाँ कहाँ हमार नंबर दे देत है, हाँ? अरे यार, तुम्हारे फायदे के लिए नंबर दिए थे प्रधान जी। हम सुने हैं कि तुम खाली फोकट बैठे हो, तुम पढ़े लिखे हो। बीएलओ अधिकारी बोल रहा हूँ। बोलोरो अधिकारी? अरे यार, बीएलओ अधिकारी, बीएलओ अधिकारी, एसआर हो रहा है, उसी में सहायक की आवश्यकता है। हाँ, फटे फटे ऑफिस चले आओ, फूलपुर ब्लॉक में। हाँ, हम तुम्हारा इंतजार कर रहे हैं। हाँ, खाना पानी सब मिलेगा, चाय भी मिलेगा, हाँ, पैसा भी मिलेगा। अरे तो वैसे पहले बतावे के रहन ना कि तोहका नौकरी के बरे फोन करे ही। हाँ, आवत ही। रह जा, अबे चूल्हा नहीं बरा बा। हाँ, तई खाना बन जाए, दो रोटी खाई ले तो आई। अरे यार, तुम चिंता मत करो, हमको पता है कि तुम निठल्ले हो, इसलिए तुम्हारी पत्नी तुमको बहुत मारती है, तुमसे खाना बनवाती है, तुमसे कपड़े धुलवाती है, गोरू बछरू करवाती है, खाना भी नहीं देती, इसीलिए यहाँ पे हम खाना पैक करवा के मंगवा लिए हैं। हाँ, तुम आओ यहाँ, खाना खाओ, हमारे साथ चलो गाँव गाँव। हाँ, एसआर का फार्म भरवाओ बस। ठीक है सर, हम आ रहे हैं। और सुनो, तुम्हारे पास कोई स्मार्टफोन हो तो लेके आना, उसकी आवश्यकता पड़ेगी। हाँ, लेकिन साहेब, हमें नेट खत्म बा। चिंता के कौनो विषय नहीं है। हाँ, सरकार का वाईफाई है। ए साहेब, हमरे पास वाइफ बा, एक ठे परेशान ही। हाँ, हम सरकार के काहे सरकारी वाइफ का इस्तेमाल करी? अरे यार, एकदम बोका ही होगा। अरे बोल रहे हैं वाईफाई, इंटरनेट, सरकारी इंटरनेट यूज करने का मिलेगा। हाँ, ज्यादा बकैची मत करो यार, नहीं दूसरे को फोन कर देंगे। हाँ, बहुत पकाते हो, वैसे प्रधान जी सही बोले थे। वैसे बात तो सही कहत बा गुरु। चली, खाना पानी सब मिली, इंटरनेट मिली, हाँ, चाह मिली, इज्जत मिली, हाँ। बोलोरो अधिकारी, बोलोरो अधिकारी, कौनो भी अधिकारी हो, साथे रहा तो इज्जत मिली। आ होइ सकत है कौनो दिन, हाँ, व्यवहार अच्छा बन जाए, तो अपरासी चपरासी के नौकरी पाइन जाब, आ ना पाउब, तो अरे वो सरकारी काम में इनके नाम से धौंक देब, और का, ऊपर के आमदनी तो होबे करी। अरे झिनकुआ के माई सुन, अरे जात ही हम तनी, हाँ, फूलपुर ब्लॉक में हमार फोन आए रहन नौकरी करे, हाँ, अब ढेर के तीन पीन मत करे, हाँ। का बताई यार, साइकिल तो मुरचान बा, पंचर पड़ी बा। चाहे देखी फूलपुर वाले बहुत रहा दिन, इफको फर्टिलाइजरवा में, हाँ, 9 बजे ड्यूटी करे वाले, कौनो के साइकिल पीछे बैठ जाए हैं गाड़ी घोड़ा से, और का, हाँ, प्रयागराज जाए वाले, हाई कोर्ट वाले, कचहरी वाले बहुत आए, बस वही पे लटक ले बैठ जाई। May I come in, sir? Come in. अरे हम कहा साहेब, ओलियाई? क्या बोलते हो यार, कौन हो? अरे साहेब, हम बोल रहे हैं कि हम अंदर आई? आइए, आइए। नमस्ते सर। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक नहीं, नमस्ते। अरे नमस्ते यार, तुम लोग तो और। हाँ बोलो, क्या काम है? काम ऐसे रहन ना कि बीएलओ अधिकारी जौन रहन, अरे हाँ, यहाँ फार्म नहीं भराएगा, गांव गांव घूम के वहाँ पे एसआर फार्म बांटा जा रहा है, उसको कंप्लीट कराना पड़ेगा, आधार कार्ड, फोटो कार्ड और दस्तावेज है उसमें। हाँ, अरे सर, एक बार नजर उठा के देख लीजिए। अरे हम बनवारी, हमको फोन किए थे काम के लिए। ओहो, बनवारी जी, तो ठीक है, वहाँ स्टोर से सारा कागज ले लीजिए मुंशी से और जाइए। हाँ, ये फॉर्म बांट करके आइए और फोटो ले लीजिएगा, ठीक है? ठीक है साहब, ठीक है। आपो साथे चलते हैं तो अच्छा रहन। वो क्या है, गांव के लोगों से हमारा बातचीत कम जमता है, इसके लिए तुम चले जाओ, गांव के हो। हाँ, और गांव में थोड़ा हमारा बराबर नहीं आता है गांव का भाषा। ठीक है, ठीक है साहब। काम का बहुत प्रेशर है। अरे चाय लाओ ए मुंशी। अरे केहू बा हो, बहरे निकला। अरे के आए भैया, चिल्लात बाटे? अरे चिल्लात नहीं, आवाज देत ही। हाँ बोला, काहे बरे चिल्लात है? अरे चिल्लात नहीं है भैया, गोहरावत रहे। हाँ, हम एसआर अधिकारी है, लई आवा कुर्सी, बैठी तो सुविस्ता से बताई। सार के अधिकारी है? ए भैया, हमार सार एकदम नंबर 1 के निठल्ला बा, ओकर अधिकारी के होत है? हाँ, रही बात बैठे के, हाँ, तो हमरे घरे मचियो नहीं बा, खटियो नहीं बा, हाँ, कुर्सी कहीं है, दहेज में थोड़ी दे रहन हमार सार, जौन सार हमार भेजे बा अधिकारी। अरे यार, एसआर अधिकारी है, बीएलओ, बीएलओ, हाँ, पहचान पत्र के आजकल वो होत बा ना, पहचान, हाँ, नया पहचान पत्र बनावे रे, हाँ, केकर केकर वोटर लिस्ट में वोट आए बा कि नहीं आए बा, ओकर सब जांच करके फिर से लिख के भेजे के बा, समझो? अब छूट जाई ना, तो तू यहाँ देश के नागरिक नहीं है, ये साबित हो जाई, समझो कि नहीं? कौन सरवा कहत बा कि हम इस देश के नागरिक नहीं है? हाँ, दादा परदादा से गुजर के रखे, हाँ, हियाँ तबेला भैंस चरावत जियावत खियावत, हाँ, कौन सरवा है जौन हमका निकाल दे, हाँ? अरे भैया, भैया, ई चाकू छुरा रखो, रखो। अब तोहका केउ ना निकाली। पहिले ई बताओ, तोहार नाम का है? राम नरेश यादव। अरे यार, पता लगावे के रहन पहिले कि रहत के। यादव जी से तनी नरमी से पेश आवे पड़ी, नहीं पेल पाल देंगे। अरे यादव जी, राम नरेश जी, अरे, अरे, एका सब रखा है, विस्तार से बतावा रही पूरा। हाँ, हाँ, बतावा, रख दिया। बात ऐसे ना है ना, अपने देश में कुछ घुसपैठिया आ गया है, तो एकरे खातिर एक ठो जांच पड़ताल चलत बा। अपन आधार कार्ड, हाँ, अपने घरे में जितना लोग के है, सबके आधार कार्ड लइ आवा, या फार्म में भरवाई दे, जेरोक्स करवाए के, आ भेज दे बस। बाकी और कुछ करे ना, तोहका केउ ना निकारी। ऐसा है, तू अगले हफ्ता आया। अरे डेट बा, डेट, एकर डेट हो दे, डेट के अंदर ये सब करे के पड़ी। ऐसा है ना, हमार मेहरारू गई बा मइके, नैहरे गई बा, नैहरे आई तबे होई, उ बक्सा के कुंजी लेके गई बा। हाँ। अरे यार, तो बुलावा ना। यार, कैसे बोलाई, गुस्सा के गई बा। तोहरे जैसा रहे ना, ऐसे मूडी आदमी गुस्साइन के जाई। का कहा? हम कहा यार, कुंजी लेके गई बा, बक्सवा लेके नहीं गई बा। हाँ, तलवा तोड़ देओ और निकाल लेओ कागज। हाँ, ओकर फोटो वोटो होए तो लइ आओ, दे दो, सब हम कई दे। हमरे मेहरारू के फोटो तू का करबा? हाँ, कुछ लाज शरम बचे बा कि नहीं? अरे यार, हमें लागे। ऐसे ना मनबा। अरे कौनो बात नहीं बा। हाँ, कौने गाँव में बा तोहर ससुराल बताई दियो, और मैं एड्रेस तो लिखावे करी, हाँ, पूरा नाम गाँव उनके, हाँ, उनके बाबूजी के, उनके माई के, और वहीं जाके हम फोटो खींच लेबै। ए, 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 तोहर दिमाग खराब बा का? मेहरारू हमार, हाँ, तू ओकर काहे फोटो खींचबा? अरे यार, मोबाइलवा में हम फोटो खींच लेबै, और का? काहे फोटो खींचबा? मेहरारू हमार, हमरे मेहरारू फोटो काहे खींचबा? अरे यार, हमें लागी। ऐसा है, लागे वाला सिस्टम बाद में करो। तू एक ठो खिंचबा, पूरे गाँव में ले जाके देखउबा कि यह देखा राम नरेश यादव के मेहरारू, यह देखा, यह देखा, नीक बा, ऐसा बा, ऐसा बा, हाँ? ओका गलत उपयोग करबा, हाँ? रोज ओका देखबा, सोवे से पहले ओका चुम्मा लेबा। अरे यार, तू गलत समझता है। बस, इज्जत यहीं बा, चला जा। हाँ, बाद में आयो। अरे बाप रे, बनवारी निकल ले, बहुत मूडी आदमी है। आ यहाँ है, हाँ, अधिकारी बन के हमरे मेहरारू के फोटो ले, हाँ? तू फोटो लेबा, हम तोहार प्राण ले लेबै। अरे केहू बा हो? जा बाद में आ, केहू बा ना घरे। जब देखा ना केहू ना केहू चला आवत है यार। आजकल महंगाई इतना बा, हाँ? एक एक खोरिया चाउर दे, एक एक खोरिया गेहूं दे, तो कितना हुई जाता दिन भर में पाँच जने के दे देता। अरे चाचा, बात तो सुन ले हमार। जा यार, मूड मत खराब करा, हाँ। अरे हम सरकारी अधिकारी है, हाँ, ब्लॉक के तरफ से आए हैं, कुछ बात करे के बा। देखा, भैंस तोराए बा हमार, हाँ, इतना घसीट ले गई, दिमाग खराब होइसन, दिमाग मत खराब करा, हाँ, बातचीत बैठे के टाइम नहीं बा हमरे पास, समझे कि नहीं? हम कहा ब्लॉक के तरफ से आई है, हाँ, एसआर करे के बा। हाँ, हमका पता बा, आइगा हाँ पेपर लेके, हाँ, अब आधार कार्ड मंगबा, फिर का करबा? मोबाइल में टिप टाप करबा, कब ओमे वो नंबर आई होई, दो ढीनी चार अंक वाला देव, डाल देबा, चला जाबो, हाँ। पीएम किसान निधि योजना वाला पैसा आए बा, सोचता यही बहाने सबके पास आए बा, हाँ, चली लूट लई, आ किसाने तो बोका देखा देन तोका, और क्यों? हट जा यार, दिमाग मत खराब कर, गाँव वाले के बुलाई देम ना, चोर चोर कह के पीट दे, समझे कि नहीं? अरे बाप रे, ये साला तबई तो मछावा कहा था उनके चले जाओ, हम नहीं जाएंगे। हमका लगा पेला गवा बाटे, हाँ? एक गाँव वाले के समझाओ बड़ा मुश्किल बा यार। पहले गाँव के प्रधान से मिले के पड़ी, वो डुग्गी पिटवाई कि आज अधिकारी आवत है, ये सब जौन है कागज ओगज रखे रहो, तब काम होई। ऐसे ना होई, ऐसे जाबे तो फरार समझ के पेल देही। ऐसा है चाचा, चिंता मत करा, हम तोहरे गाँव के प्रधान से मिल लेते ही, हाँ, तब आओ, तब मनबा। भैया बनवारी दबे पाँव निकल ले। पता नहीं कहाँ कहाँ से आई जाती।